अब पापा काम नाहीं पावत हैं, माई इतना बीमार हैं, अब पैसा नाहीं आ पावत है, अबे हमें पढ़े के बा। तो हमार पढ़े के मन कहत है, स्कूले जाए के मन कहत है, लेकिन पैसा नाहीं बे, अब का करी? रुको, यहाँ देखा, बड़ा बढ़िया बढ़िया फूल खिले। हम तो नैहरो कब से फोन लगावत ही कि फोनवा काहे ना उठावता? का जानी का भा बाटे, कैसे इनारा उनारा खोदाई गई। कहे जाई घूम आई, तब के फोनवा ना उठावता। चली देखी, फोनवा ना उठा, पहुँचते गए घरे, तो दिखाते गया। हाँ? ई का करत है? बलुआ ऊपर करत रहे। हम कब से फोन करत रहे, आप घरे से निकले तब फोन करे के, फोनो ना उठावत गए तुझे। अरे मोबाइलिए ना बे घरा। अरे तू का करत है? का करी, पढ़े ना जाए पावत है, पापा बीमार, मतलब पापा काम ना मिले तो माई बीमार है, कैसे पढ़ी? हमरो पढ़े के मन कहत, कैसे पढ़ी? उठा, उठा, उठा तू। पापा काम छोड़ के का जो करत रहे? हाँ। कतौ कमवो ना मिले। और माई का बा, माई? माई बहुत बीमार है, पैसा ना आवे। चिंता जिन कर भाई, के कुल ठीक हो जाए। कहाँ है माई? माई हाँ, बरामदा में बैठी है। चला देखी आई के। आओ त। चल देखी भैया, कहाँ है माई? ए है माई। अरे माई, का लगी? का भया? के बोल नहीं पावत हो? अरे माई बीमार है। बुखार उखार ना माई, का भया? डॉक्टर ना दिखाए रहू? हाँ, ननका बतावत, वो पापा के नौकरी छूट गया, माई बेराम है। तबे देखे ननका बाल उल उधारत बा। का कही बिटिया? पैसवा ना, कहाँ बलिया मंगाई है? अरे, हमार ना बिटिया। तब के कर है? पड़ोसी के हो गया है। पड़ोसी के तो ऊ का जब ननका काम करत कहाँ जाए? काम करत बिटिया, तुझे पैसा वैसा मिल जाए थोड़ा, तब रह गया। का करे? इतनी हालत खराब बा, कबो फोन नहीं कर सकूँ हमका। कैसे करी बिटिया, मोबाइल धान बिटिया, पैसे नहीं है। मेरा पैसा तो कहाँ फोन करे? भाई इतना पगलवा हमारे घर वहाँ जाइए, कहीं वहाँ जाइए, कहीं वहाँ जाइए, कि कहीं भैया हमारे गोर गौरा चला जाइए। कहाँ गए भैया? गाँव में वो कहीं काम वाम करेंगे, आवत नहीं। मतलब हमार नैहर इतना, मतलब इतना परिस्थिति खराब हो गया, हमें तो फोनवो तक ना, फोन कब से करत है। हमार मन नाहीं लगत रहा, हमके मोबाइल जाई। में रिचार्ज में नहीं जाए। हमार मन ना लगत रहा, हमके जाई जो है एक घंटा के ले आए। देखा बात आल भैया आवत है। देखा। हाँ भैया, देखा भौजी लेके आवत है। अरे भैया, कहाँ गए है? अरे, का बताई? इतनी का बताई, बड़ी दिक्कत बा। काम तो छूटी के बाटे, कतौ कमवा ना मिलत बा, जहाँ जात है। एक मनई मिला, कहे जो हो, इस समय चौकीदारी करबा। हाँ। तो हम पूछे तोरा की का करे पड़े, काहे कि इतना लाठी दे रहा, जैसे आजकल ड्रोन फैला बाटे, हाँ। एकर देखभाल करा, हल धुआं होई, मतलब चोर वोर ना आए पावे, कोशिश करा भाई, देखा काटा करा। हमका टेंशन नहीं लग, काहे तुम्हारी खाली 4 घंटा तक देखे का, ओकरे बाद दूसरे ड्यूटी आ गया। हाँ। हम बेटी का बताई, हम वहाँ यहाँ देखत रहे, वहाँ से क्यों ना आई, पता नहीं कब पीछे गाँव में जो है चोरी हुई है, और हम यहाँ देखत रहे। अब मैं यहाँ हमारे जो जितनी तनख्वाहिया बची रही है, कुल काट कहूँ दे के कब बीमारी है। अरे, तो तू उनके घर पहरेदारी करता, पूरा गाँव करता। ना, वो कह रहे हैं कि मतलब कि तू देखत रहा यार से, हम सोचे कि दिखाए, हम देखे न पाए पीछे, मतलब पूरा हम 4 घंटा तक करे रहा। अब अरे कौन भाई, काम, कौन काम तू ना आई जाता, वो तोहे अगवा से ना आई जा, तू न चलवा ना, खेतवा कहीं निकल गया। अब ये आपका सोच रहे कुछ मिले, दवाई ले लेबै। अब हाँ, ननका पर कहा तुम पढ़ा, जब पढ़े के मन बा, बुआ पढ़ ना पावत है। का बताई बेटी, बड़ी दिक्कत बा। अब हमार ना बेटी पढ़े का होत है। कुछ बा ना है, पैसा लगा, आवत ना है। तब अब आगे का सोचे है भैया, कैसे चले जाए? पहले तो सोचे थे कैसे माई हमार ठिकाए जाए, दवाइये कैसे ले माई के। इहे दुखे के नाते माँ पतो भागे गई, हम चली गई। ऐसे हालत में छोड़ के चली गई का है, का तुम लोग खाए ना मिलता है, स्पेशल पतो है ना। कहे ना चाहे, लेकिन का करे माई? गलत बात है माई। अब देखा, अब बेटवा के मार पर तेज पड़े, बेटा स्कूल भेज है, भेज ना पाते। और छोड़ के चली गई नैहरे वो। दुखे सुखे मनई साथ दे तक नैहरे भागत है। ऐसा ना बिटिया। का करी माई, पानी भी पूछी माई। नहीं भैया, हम पी ले पानी की दिक्कत ना, ना प्यास ना लगी बा। बड़ी जोर प्यास लगी है, लेकिन माई की हालत देखा प्यासियो ना लगी मेरे को। ए बिटिया, तू जा घर में पानी बा, जा नल बा घर में, जा ले हाँ, पानी। माई कुल कर लेबे, जिन, और चिंता रह चुके जिनको वहाँ बेटवा में पढ़े, वो ठिका दियो, भाइयों पर पैसा हो, चिंता जिन पर बहुत जल्दी सब कुछ अच्छा हो जाए। कैसे? घर हमार नहीं है, बहुत तकलीफ होती है जिंदगी में। कौनो बात नहीं, माता चौने निकाल कर दे दे, हमार भैया कमाए लेही, कभी जिंदगी में जीवित रहेंगे। ए बिट्टी, का निकालत है? का करत है? माई फेसबुक निकालत। तो फाँस हो गया। भगवान, आपन हम अमानत अपने भाई के माई के नाम पे देत हई। हमें वापस न मिले चले, लेकिन माता रानी, हमार परिवार जिंदगी भर इतना बरकत करे, इतना बरकत करे, इतना हम देख के खुश रहते हैं। का बात है दीदी? कुछ नहीं माई। भैया हो, यही चीज ये पकड़ा ना। हाँ, देखा देखा, दीदी। बेच के माई को दवाई नहीं, नहीं। भाई के पढ़ाई ई कुल न होए, ना। अरे के कहा बिटिया बहन दे लेके, नाही बिटिया का करत हूँ? भाई ये बिटिया बहन दे ले जा, नहीं, जानत है। माई अपन चैन देत हूँ, कैसे बतावा? ये बताओ, माई हम बिटिया नहीं है क्या? ऐसा होता ना, हम लोग देते हैं, और फिर पैसा हम निकाल के तुम भंडार यूज कर लेबा ना। हाँ। तब तो जब खूब कमाए धमाए लगा, हमको दे दिया, कमाए दे दिया। कुछ दुकान अरे भैया, कर्जे दिन समझे का। एक काम पर महतारी तोहार माई, हमरो माई। तुम्हें लौटाओ बे का हम कमाई के। अब कहो वो दे दिन ना दियो तब चले। लेकिन बेटी अच्छा ना लगे दे तो दोनों। भैया ही बतावा, ऐसन हालत में बहिन साथ में रही के साथ दे, तू बतावा। ऐ माई बाप के साथ के जाने। भाई, ऐसे गलत ऊपर जा बेच बाच के आवा, दवाई का बताई, हम कैसे बनवाए पाओ तो कुछ? हमें ना चाहे भैया, हमें कुछ नहीं चाहे। तो दो हिस्सा खेत दे, तो बड़ी बेटी को हो जाए, अब बात नहीं, मैं कुछ हमें चाहबे नहीं करे। हमार माई भाई बाप बना रही, हमें ऐसे चल पसंद कितना बनवा ले, मेरे आदमी का बहुत बढ़िया बा। ये भगवान का कहाँ से जा भैया, ओकर बेच दिया ना, माई दवाई लेके आया। क्यों इस जमाने में इतना सोचे, बतावा। हम बहनी कुछ कहो। विदाई हो गई। भैया, ऐसन करा जाए का बेचे आवा, माई तबीयत ठीक नहीं, दवाई लेके आवा जल्दी से। और ननका दो चार ठे कापी किताब खरीदे, और ना स्कूल में भेजे, ट्यूशन में पढ़त रहे लड़कियाँ। का मन ना कहा का? हम जानते भी मन ना कहते, खुददार आदमी के ना कबो दूसरे के लिए मन ना कहते, लेकिन हम तुम मानत हो ना। हमार बेटा खुददार है। और का भैया कबो कोई सामान लेते हैं? हाँ, ये कहा कि भैया बहुत समझदार है। वो माई, नहीं, माई तू ना जानती, तू पढ़े ना आई हो। वह बतिये हो माई। खुददार मतलब ना केहू के सामने झुकते ना, केहू से भीख मांगते ना, चाहे जाए तब चाहे माई, जाए ले जाए दवाई तो, हाँ। जा, जा। हाँ, जा भैया, चले का हम कुछ माई बतिया हैं। भैया, तू चिंता जिन करा, तोहार पढ़ाई लिखाई कुल होए। हाँ, जा अपन, अब दूसरे के मजदूरी करे जिन जाए ना। ठीक बा। हाँ। और माई? भगवान करे बिटिया तो है, सब भगवान बनाए रखे। तब हमारे बिटिया हो जाए बिटिया। अरे माई, कौनो बात है, हमें चाहबे नहीं करे, भगवान मेरे बहुत दिए हैं। अच्छी बात है, ये मांगा नहीं तो कौन सोचे? तब का ना, हमें कौनो चिंता ना बाटे जो हो। तो भाई, ये घर में पानी पी के कुछ आराम करा, भाई, ये दवाई लेके आवत है, ठीक है। चलो। और ये हमारी वाली ना, गोरू बाटे भी लेके पी लेंगे। हाँ, ठीक है। दवाई माइक ले रही है। अरे पापा, हाँ। हमार किताब देते हैं का? हाँ, कापी किताब इतना मोट मोट किताब? हाँ, हाँ, ठीक बा, पढ़े की जावा ना। अरे, इतना मजे के? हाँ। चला, बुआ का आज से हमार पढ़ाई फिर से चले लगा। आइ गे भैया। हाँ, भैया कापी ले ली है और उधर कलम ले ली है। बहुत बढ़िया। दवाई, ये ऐसन दवाई हो ना, चाहे जवन रोग रहे शरीर में, कुल आराम हो जाए। अरे भैया, हम कैसे पी? नहीं, एका पिए बहुत। ये पाउडर बा, दूध में घोल के दवाई खा ली। छुट्टी तो चले जाओ, के दे यानी। नहीं, नहीं, कब भैया बा ना, बाटी हम दवाई दे। हम जाए दे दवाई। भैया नौकरी करे जरूरत नहीं है। और इनके हम ऐसे ऑनलाइन काम बता देंगे, तोहार सेवा करी घर रह के। ए बेटी, और काम कुछ पैसा बचा बा, कुछ रख ले। नहीं भैया, मैंने जब माई को टिका लिया, माई, धंधा पानी कर ले। उठाओ। अरे यार, तोर अमानत कैसे खरीद में? भैया, इतना ना ही सोच जाता है। सोचे सही माई ने नवरातन चल रहा थे। एक जा, केला बेची का? या के? गिलास में घोल के केला बहुत रख दिया माई से। जा, जा, बाहर खा। अबे राजा खा ले। बाकी केला बेची का? हाँ, फल फूल लगा दे बेटवा ना, जब जितना तू भैया, धंधवा करा, संगे के तुम बिजनेसो बताओ, घरे बैठ करे कुछ करे नहीं। का करे पड़ेगी? वो ऑनलाइन काम हो, तो हम बता देब ना, घरे बैठे खाली 2 घंटा निकलबो ना, बहुत पैसा कमाता। अच्छा, वही बातें का दे? हम वही बाटी, हम जुड़ी है 2 महीना से। का नमवा हो, का करे पड़े? आई डिजिटल प्रेन्योर कंपनी के नाम है। अच्छा। ओमन का करे के पड़त ना, ओमन की कोर्स सिखावा जाता, जो ट्रेनिंगों में चलत है सब। पैसा ना लागे बेटी? पैसा चिंता जिन कर भैया, हम पैसा लगवा देंगे। अच्छा। एक तो पैसो लागे भैया, ज्यादा कमाए तो पैसा थोड़ा लगबे करे। ओमन करे का बा, या तो सीख के कमा, नहीं तो ना सीखा ना। हाँ। ऐसे फोन करके भैया, हे काम करबा, हे भैया काम करबा, सब ऐसे फोनवा करबा ना। हाँ। तो बहुत जने कही भैया हम कर बतावा, हाँ। तो ओका पता भैया ऐसे ऐसे करे के बा। का कंपनी में होता है? आई डिजिटल प्रेन्योर। आई डिजिटल प्रेन्योर। हाँ, क्रोम ब्राउजर में सर्च करके आ जाए। जब कस्टमर तोहार कहीं हम ज्वाइन कराई देना, जब वो कहीं नहीं ज्वाइन करे तो ज्वाइन करबो उनका नंबर आईडी लेके ना, हाँ। वो पैसवा जब लगेही, आधा पैसा कंपनी दे, आधा पैसा तुम्हें ही आए। के तो मजे पर कमाई। महीना में जितना मनई जोड़बा, कुल के आधा पैसा तुम्हें मिले। जानता, एक कस्टमर जोड़े के 14,500 रुपये मिलत है। 14,500? हाँ। अरे, तब तो महीना में दो, तो जानते कितना लागत है? हाँ। जैसे ना, अगर अकेले अपने क्रोम ब्राउजर जाके लगोगे ना, हाँ। 30,000 भरे पड़े। अच्छा। और केहू द्वारा अगर जुड़बे ना, तो कंपनी कमीशन छूट देत है, तो 22,000 लागत। करी का कमाई? हाँ, 22,000 लगा देबा। हमसे हो जाए, हम कर ले। भाई के सब कर लिए, जितने मोबाइल चला सब कर लिए, नहीं ना तो कर लिए। अरे बाप, ये काम बहुत बढ़िया बा। ये नहीं, पैसा तू लगाए देबू ना। हम लगाए देब भाई, चिंता जिन करा। तो भैया के तब पैसा हो जाए तो तब जाए हम अब कुछ काम उम ना ढूंढब, हम वही काम अब चालू करेंगे। हाँ। अबे तनिक अबे तू सीखे ना कंपनी के बारे में, सीखे थोड़ा टाइम ही लागे ना। तू कमो करत रहा, हाँ। यहाँ सीखता रहा जब घर रहा। और जानत है, जैसे बहुत मनई गरीबो रहा तन कहीं भाई के 22,000 रुपये में ना आई बा। हाँ। और इनके भीतर कम वाला बा, 7,000 में। 7,000 लगाई, एक कस्टमर जोड़ी 4,000 मिली। हमारे पास बार ना कुछ पैसा हम पैसा लगा दे, कस्टमर की बात करत है, जे कमाई वाला चाहता है। ये काम बहुत सही लागत, पर एक दिक्कत करी का ही है। एक काम करे, हम का बताऊँ ना मम्मी को, हम भुला जाए। दिखावत है, हमने देखा हम कितना पैसा कमाए हैं। ये आई डिजिटल प्रेन्योर है ये कंपनी। हम दिखाओ तो देखो, आप हम बताओ तो कितना पैसा कमाए हैं इनमें से। देखा, अब हमें ना 15 दिन भर ज्वाइन करे। तोरे पैसवा आवत का? हाँ, हमें 15 दिन जोड़े भवा। हाँ। देखा, यह 14,500 हम कमा ली, हमारे चैनल हमार फोटो नाम सहित हमारा है। बहुत, एक महीने में सात कस्टमर जोड़े भवा, 1 लाख रुपया कमा ली। चला, जना तई आई ये बेटी, कुल हमार माई लगा दुखे दूर हो जाए कुल ने। देखा, अब भैया पढ़े चला जाए, देखा माई कृपा, अब बेटी कृपा, समझे। अब तुहार देखा दवाई खाब, तुहो आराम हो जाए, हमार काम मिल गया रोजगार। अब झाड़ू, अब तू मामला सही होता। हाँ, एक बात बोली भैया, हाँ। तू ना भगवान के तनी कम माना था दुर्गा माई के। अब देखा, आज दुर्गा माई घड़ी में हम तोहरे दुआरे आए। अब नाही, के कहे हम कम मान? भैया, अबे तो इहो ना पता, तोहार बहिनिये है, इहो तुम्हें ना पता बा। और का हो बहिनी तो? मैंने सत्य सत्यान किया है। तुम्हें पता हम बहिनी तोहार है? अरे माई, बिटिये था। यार, तो इसे तोहार बात है, कैसे कहा तुम तोहार बहिनी है? बारे से कहाँ से पता चले? हम इनके बहिनी रूप धर के आए हैं, हम चले गए पकड़ के। हाँ, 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 हम बहिनिये ही तोहार, बहिनिये ही। हाँ। चलो ठीक है, तबे पास जाना थे बहिनी मारे। हाँ, हम दुर्गा माई को मानते, हम सब मानते थे। देखा, हम समय जब ना आए, हमें देखा कभी कभी गुस्सा लग जाता है। कौन की हमको भैया हो, अब तोहार गुस्सो शांत हो जाए। अब अगले साल से ना भगवान के, हाँ, पंडाल बैठा देना था, 5 साल बैठा लेबे ना, और पूरी तरह दूर हो जाए। अब पहले ओमन ना झूल दिए, जब देवी माई दे देंगे का ये, वो कमाई धमाई देंगे। माई देही, दुर्गा माई देबे करही, जब देही तबे करी, जब सीखी तबे करही। अच्छा, तू आज सिखा दे। एक काम करे, तू चला, बैठा ही, बैठा ही। हाँ, जा, वह पढ़ के सिखा दे। बैठा, हम सब खियावत है। अच्छा, ठीक। हाँ। माई, आवा तो कुछ बतलाए दे। अच्छा। हमरे मन में शंका तो कहीं ये बात बनाई जा। अच्छा, रुका। बिस्ती तू भी बैठा। हम और आवत हैं। बिस्ती खड़ी है। ऊपर खड़ी बैठे, मार दे। आ माई, एक मिनट आओ। उठ जा, उठ जा, खड़ी हो जा। आओ। माई, आओ। आओ, बस जाने लगे, तो सोचा नहीं। चलो, आ खड़िए हैं। दुर्गा माई, इन्हें सब का पता बा कि हम के है? हाँ। इन्हें सब कम नहीं पता। हाँ। हो सकत है। हो सकत है। एक बात देखा, अब चल के देखा, चल के देखा। अरे हे माई, हाँ। एबे त बुआ हमार उठा गए रहिन, बम्बई गए रहिन परसों। अरे। इतना जल्दी कैसे आई गई? अरे माई, सही। चलिए, पूछी। उनका कह रहे एक हफ्ता बाद आई। कहा था। चला, पूछी थी, चला। एने से का पता बा, हम के है? तू आवत तो नहीं है। ये सब आवत है। दुर्गा माई, कृपा बनाए रखिए, हम चलत रही। माई? अरे, कहाँ गई थी? अब वही की बैठी रही, हमारे सामने की सामने से कैसे गायब हो गई? हम देखा करिए, बैठी। अरे, यहीं बैठी रही। अब भाई, हम सब ऐसे देखा था, ये चक्कर कहाँ गए? मैं शंका होत, मैं शंका लागत में बिट्टी आई, बिट्टी रूप देवी माई आई। हमाऊ पे आ गया था। बिट्टी है भाई, देख, अब देख, अभी कल कहे है। अचानक कैसे? अभी वो दिन कहते जाते ही हम बम्बई में। देखा बिट्टी माई। ना, बिट्टी सेवो ना कह पाए, दुर्गे माई रही। हमें लगा नवरात्र तो इतना दे ले रही कि और का गया। तब सुन। चलो ठीक है।